आई बोरिया ओरिया कहाँ जाती है? बुआ, धान भरे जाती है। आय धान भर देखत ह, पीटे के परा है, खेते में काटे के है, तुसे पहले धान भरत हक गए। तो का करी, हमका बोलाई फोन के, ए अम्मा, नहीं आवत है। पकड़ाई बुए बोरियन द्या। अम्मा ले बोरियन न लेके चली जा। ए बुआ तक घर में पिटा लेके चल तू। हाँ, हमरा ए अम्मा, हाँ। तो ई धाने में ना अकेल करत करत मर जात। अच्छा। बतावा, 10 बजे, 11 बजे धान काट काट आवत ही, और का बोलते हैं, का कहा दिया, इतना जैसे मनई है, ते को मनई ना मिलत है। 2 दिन तू हेरे गरऊ। हाँ, हम कितना जने से कहवाए है कि अगर एक आध मनई मिलत है, भैया भेज दे हमरे घरे, तनी हमार धान काटे का। मिलते नहीं है, का करी जाए कुछ? सही में बहुत थकाई है। एकदम थक गया, समझ ला कि एकदम ही घामे मटक के मरी जाए के होता है। अम्मा ना हो कहतू तो बुआ लगे फोन लगाई, कह दी बुआ आओ, मतलब झूठ झूठ बोला, पहले बुआ आवा, आवा, कह दे, हाँ, वो साथ तो ना आई है, जरूर काम करे खातिर नहीं। जैसे बुआ हो, हमरे घरे मतलब ढेर के गेहूं चाउर पड़ा है, आवा ना हो दो चार बोरी के लेके जा, केला सेब वो मतलब खूब मंगाए उंगाए, ये मिठाई उठाई है, आवा ना हो खाई ले तू, खत्म होत नहीं है, तब आई है। हाँ, हाँ। फोन लगाई? हाँ, सही। लेकिन तुम्हें बतलाओ। हाँ, तू जिन बता, तू बोलू जी ना। हेलो। हाँ, दुल्हनिया। नमस्ते बुआ। नमस्ते, नमस्ते। बुआ, बहुत दिन होइ गया, आऊ, आऊ नाहीं घरे। का हुआ, ई छुट्टी ना मिलत बाटे, हम कहे आऊ बा एक आध दिन घूम जावे। आऊ तो ना बुआ, घूम जा तू। कुछ काम वाम है तो ऐसे न, काम अरे वाम है तो वही नहीं, नहीं। अरे बुआ, का बोलते, दिवाली ढेर मिठाई उठाई बची है। हाँ, सही में? हाँ, सही में, केला सेब वो बता दिया ला रहानी। और लाई गट्टी उट्टी समझा सब आई रहानी। और वो बुआ धान कटा है ना, फसाद बोरिया, धान ले जा तू आराम से। तब तो हम पक्का आवत हन। और दिया ना बुआ। अब आपन सब काम छोड़ के पहिले हम आवत ही तोहरे घरे। चला ठीक है बुआ, आवा। हाँ, ठीक है। चला खाना ना बनाए रहा था फिर। ठीक है, ठीक है। आवत ही है। अब सही है, ठीक है। तू ही करत रहा, हम जाई तनी के और देखी, ठीक है। जल्दी जल्दी जाई, नहीं तो मिठाइया ना खाए खत्म कर देंगे। हम का करब, पौबे ना करब। अगर धान काटे, वही धाने खेते में फोन आए, जान ल मजूर छोड़ के चली आवत है धान उन। हम कहे जाई पहले 10-15 बोरिया धान लादे आई, मिठाई उठाई आए, खत्म कर देंगे तो हम का करब? यही बरे खेते में से भगी आवत है, देखत है कई बोरिया ले आई, देखत है, हे भगवान, इतनी बोरिया ले, सब बोरिया में जल्दी जल्दी धान चाउर सब भर लेबे, गेहूं जितना है सब भर ले, जल्दी जल्दी लेके भाग गई, अपने सब खत्म कर दिए ना, का करब? लाओ दे, कहाँ बाटे चौरवा? अरे बुआ, इतना देर हाफत ये तनी के आराम कई ल्या। लाओ चौरवा दे, कहाँ बाटे? अच्छा, ई धान है। चलो, कोनो बात ना, हमको धनवा दे दे, हम जाके पिटाई लेते हैं। धनवा लेबू? हाँ। इतनी देर से तू इनके रखत रहे है। कब से धनवा दुआरो पड़ा है, चला जल्दी भर ले बोरी में। चला उठा जल्दी बोरी, चल। चली? हाँ, चलो। चला। ले बुआ, ये धनवा है ना, भर ले तू। चली भरी? हाँ, भर ले, ये धनवा है। ले, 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 बोरी से भरे, बोरी हम भर लिए। तो सही नहीं। का आई बोरिया उरिया कहाँ जाती है? बुआ, धान भरे जाती है। आय धान भर देखत ह, पीटे के परा है, खेते में काटे के है, तुसे पहले धान भरत हक गए। तो का करी, हमका बोलाई फोन के, ए अम्मा, नहीं आवत है। पकड़ाई बुए बोरियन द्या। अम्मा ले बोरियन न लेके चली जा, ए बुआ तक घर में पिटा लेके चल। हाँ। ये तो ज्यादा बोलू जी, बताई एक, दुई, तीन, चार, पाँच। अरे भैया, जितना हमरे धान बा, उतना सब तोरे बुए ले जइहें का? ए बुआ, ले, चला पिटावा, चला पिटावा। अम्मा, तू जा, रख ले उठाए के ऊपर। यही बरे हमका बोलाई, कब से लगा अरे, तनिक पिटाए ले, तनिक पिटाए ले, फिर खेतों में तई कटवा वालू तो जाऊ लगे से। जितनी बोरिया है ना बुआ, एको बोरिया खाली ना जाए। मैं तो पीट दे। ले, ये सब पीट दे ना बुआ। ठीक है, हम जाइए। मिठाइया कहाँ गई तुम्हारी? अरे चलो ना, तई पिटाओ, तार पीट उठला तो चलो घर में खाऊ ना। हो गया तो। हाँ? खाई दे तू। ये हे भगवान, हम दूसरे के छोड़ के आ रहे, धान मजूरी काटत रहे, दूसरे छोड़ के आए। अरे दादी, जल्दी जल्दी चाउर और भरे और मिठाई खाए, नहीं सब खत्म कर दी। इहे करे आए। हे राम।